मेरे बाबू ने थाना थाया, तुम थाना नहीं थायो, तो हमहू थाना नहीं खइबे। का बात नहीं तरी हो, तो हम अपनी नसें काट लेबे, सारा जान दे देबे हम अपन। तुम्हरे चक्कर में जो है हमारा खून कम होइगा है, समझो मरे जाए रहे हैं, तुम हमसे बात तलो बाबू। हाँ। तुमरे खून तो कम होइ गवा है। हाँ, हमरे खून कम है। टेंशन तुमका बहुत है। बहुत टेंशन है। अरे तुम जल्दी चलो, तुम्हरा इलाज करे के पड़ी है यार। इलाज न करो डॉक्टर साहब। अरे चलो यार, तुम्हरा इलाज करे के पड़ी है यार, चलो, चलो। अरे डॉक्टर साहब, हमरे कुछ नहीं है यार। अरे तुमका का पता, डॉक्टर हम आन कि तुम, हैं? अरे। अबहिन तुमरे एक लगइब जबरदस्त ताकत वाला इंजेक्शन, अबहिन देखो साहब, तुम्हरा सारी दिक्कत दूर होइ जाई तुम्हरी। ताकत वाला इंजेक्शन है? तुमरे खून देखो, देह में तनिको रहिन नहीं गो। हाथ लाओ, तुम्हरा अबहिन देखो सारा जो है, हम अबहिन चेक सब, सैंपल ले ली पहले तुम्हरा। डॉक्टर साहब, तनी छोट इंजेक्शन लाओ, ये हरहन वाला लेके आए हो इंजेक्शन, मरियो जइबे। अरे तुम परेशान ना हो, हम दुइ चार आदमी के रोज ठोकित है, कबहूँ कोई कुछ नहीं होत है। ओए, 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 डॉक्टर साहब आराम से ने। तुम लेटो। अरे डॉक्टर साहब, हमका घरे जाए दो, हमका बहुत उलझन लाग रही, हम जइबे मरी वरी कहूँ डॉक्टर साहब। परेशान ना हो, लेटो, लेटो, जल्दी लेटो, जल्दी लेटो। यू का है डॉक्टर साहब? अरे you है ग्लूकोज। ग्लूकोजो चढ़ी हमरे? अरे तुम चुप्पे रहो यार, हम जो करी तो करे दो हमका। नीक भला हम अपने बाबू सने बतलाए रहे रहन, आशिकी कइ रहे रहन, पता नहीं उ डॉक्टर तिर को हमका लाके यहाँ फंसाए दिए थे। अब घर वाले हमरे परेशान होइहैं कि कहाँ चला गा लौंडा। परेशान ना हो। अरे दादा रे, मरिए ना दादा। अरे तुम फाड़ देहो नस हमारी। तुम्हरा बिल होइ गवा 2000 रुपया। 2000? हाँ, 2000 रुपया। हमारे पास डॉक्टर साहब पैसा कहाँ धरे? अरे पैसा नहीं रखे हैं तो यार, ऐसा कैसे? तुम्हरा इलाज करें, देखो इतने ताकत वाले इंजेक्शन ग्लूकोज चढ़ाएन, और तुम बता रहे हो कि तो को कह रहा है ताकत वाले इंजेक्शन लगाओ, ग्लूकोज लगाओ? हम कह रहे हैं हमका जाए दो, 2 दिन की दवा दे दो। अरे यार, हम तुमका देखेन अत्ते बीमार परेशान हो तो तुमका ले आन, तुम्हरे साथ भला करेन, मरे मराए जइती तो का होत फिर तुम्हरा? तो मरे जी तो उससे तुमसे का मतलब, हमारे घर वाले जिम्मेदार होती। अब तुम हमका जबरदस्ती लाए हो, हमरे तिर एको रुपया नहीं है, तो अब तुम जानो इलाज की, हमरे तिर एको रुपया नहीं, हमका जाए दो घरे। अच्छा, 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 सुनो। हाँ। एको रुपया नहीं तुम्हरे पास? 1 रुपया नहीं है साहब हमरे पास। अच्छा, तो सुनो, एक ताकत वाला इंजेक्शन और बचा है, ऊ लगवा लो अगर तुम, तो तुम्हरे हाथी कत्ती ताकत आए जी। अरे, हाथी कत्ती ताकत आए जी? दिन भर कुदार चलइहो, अब तबहूँ थकिहो ना। थकब? ऊ ग्लूकोज लगवा लो, बस जाओ, वहू फ्री में यहाँ। फ्री में यहाँ? You doctor तो अभी बताओ तो 2000 रुपया पर यहाँ, बताओ फ्री में यहाँ लगवा लो, जाओ वहाँ ताकत वाला लाओ लगवा ले, इमा कौन दिक्कत है जब पैसा पर है नहीं। चलो फिर डॉक्टर साहब लगा दो यार फ्री वाला डॉक्टर। ये देखो। अरे दादा रे दादा, कहाँ चले गए? हमरे नींद आ रही है। उठाओ, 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 चढ़ गवा ग्लूकोज। डॉक्टर साहब? सोए गयो? अरे, नींद आइ गई रहा है। अब जाओ, तनिक अपना ध्यान रख्यो, आशिकी चक्कर में तनिक कम पड़्यो। ठीक, ठीक, डॉक्टर साहब, तुम चक्कर मालूम दे रहा है। तनिक बहुत कमजोरी मालूम दे, आराम, आराम से जाओ, ठीक है? ठीक, ठीक। चलो, जाओ, जाओ, जाओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, संभल के जाओ तनिक आगे से। ए, हग्गन भैया, ओ हग्गन भाई। का बात मुत्तन? अरे हम यार जा रहे हैं अपने माल से बात करे। डॉक्टर सुन लिहिस, ऊ हमका उठा लेगा जबरदस्ती, हमरे ताकत वाले इंजेक्शन लगा दिहिस और दुई ग्लूकोज चढ़ाइस, पैसो नहीं लिहिस यार। फ्री में है सब इलाज कर सब दिहिस? फ्री में है इलाज कर दिहिस। कौन डॉक्टर है बताओ, हमहू ताकत वाला यार इंजेक्शन लगवा ली यार, बहुत बताई थे। उनका हम जानित नहीं, उनका अमेरिका से पढ़ के आन, डॉक्टर झटका नाम है, या यूं खोपड़ी हलावत रहा है। डॉक्टर झटका? हाँ। तो अब बढ़िया तुमका ताकत मालूम दे रही है? ताकत तो यार खूब मालूम दे रही, लेकिन पेटे में खोपड़ी में आया दर्द हो रही यार, लागत चक्कर आ जाई। पेट में दर्द मालूम दे रही? हाँ, किधर? इंजेक्शन हियाँ लगे थे, दर्द हियाँ मालूम दे रहा यार। अरे, अब एक मिनट रुको तुम, देखी कहाँ तुम्हरे यार दर्द हो रही, इधर काहे हो रही? अरे दादा रे दादा। का बात भैया, चौंकी क्यों यार? अरे डॉक्टर तुम्हरी जो है एक किडनी निकाल लिहिस। किडनी निकाल लिहिस? हाँ। तो यार मर तो नहीं जीबे हम? नहीं, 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 मरिहौ ना, वो दुई किडनी होती हैं, ठीक है? दुई होती? एक निकाल लिहिस। हाँ। एक बची है अभी। चलो, एक निकाल लिहिस तो कौन हुआ? हमरे पास दुई किडनी रहा है, बताओ, दुई किडनी हमरे पास रहा है, हम जानियो नहीं पाएन, एक किडनी निकाल लिहिस। चलो, कोई बात नहीं यार, वो हमसे पैसा नहीं लिहिस, तो 250-300 की एक किडनी निकाल लिहिस, तो का मतलब है उका? 250-300 की किडनी नहीं होती है यार। हाँ। या होत है 3 लाख रुपया की एक किडनी बिकत है। बताओ, हम इतने अमीर आदमी, हमरे पास 6-7 लाख रुपया की चीज, तबहूँ हम दाल रोटी खाइत हैं यार। ऐस करो भैया हग्गन, हमार यहाँ वाली किडनी बिचवा दो, 10-20 हजार रुपया तुमको दे दिया भाई। बौखल नहीं के, दुइन किडनी होत, एक किडनी डॉक्टरवा निकाल लिहित और एक किडनी देहो बेच, मरिन जइहो फटाक देने। सुनो। हाँ। एक किडनी लइ जइबे तो कम से कम जो है 50,000 रुपया कमीशन मिली। हक, हुआँ एक किडनी लइ जइबे, कम से कम 3 लाख बताओ, 2 लाख तो मिलबे करी है यार। अरे, उ सब डॉक्टर लइ लेहैं, खाली 50,000 रुपया दे। सुनो तो हमरी बात सुनो, दुई आदमी कम से कम अगर महीना भरे में फँसाए लेहो तुम, हाँ, तो तुमरे जानो 1 लाख रुपया होइ जइहैं, 50,000 तुमरे, 50,000 हमरे। सही केहो, पूरा 50,000 रुपया में पूरा महीना रेल के अय्यासी करी जइहै खूब। और गाँव में यहाँ सबसे अमीर आदमी बन जइबे। अरे फिर बैठे बैठे खाओ। चलो कोई आदमी ढूंढा जाए, आओ, हाँ, जल्दी चलो। का हाल चाल भैया? ठीक है। और हगदू भाई? ठीक है। है यार, ई नहीं लागत है हमका, इनका कमजोरी लाग रही है हमका। हाँ, कमजोरी मालूम देते। कमजोरी तो है यार, ये थोड़ा। देखो यार, इनके नींदो इस मालूम दिहा करे तो उंघाए रहे बैठ यार। सुस्ती तो नहीं मालूम देते? सुस्ती मालूम देते यार, बड़ा अंदर से जैसा ये तो यार, अंदर से बुखारो इस मालूम देती है। इनके लागत है खूनो कुछ कम है। सही कह रहे हो यार, हम तो कोई देखो कितनी फरवटी से नहीं बातचीत कर रहे हो, कितनी फरवटी से नहीं बोली थे यार, ये सुस्त लाग रहे। आजकल तुमरे नींद बहुत आवत हुई है। हाँ, लागत तो है यार, बहुत नींद आवत। देही खूब एठलावा करत है कि कोई काम ना करो, परे लेटे रहो। सही बात है भैया। देखो, बात सही कहेन कि नहीं सही कहेन? हाँ यार, तुम बात सही कहा। ए, इनके वहे वाले ताकत वाले इंजेक्शन लगवा दिए जाए, जौन तुमरे लगवाए हैं। अरे यार, इनके भी लगवा दो तो ये जो है बढ़िया दौड़े लगे हैं। हमरे ताकत वाले इधर भैया इंजेक्शन लगवाए ने, मन करे कि चलत ट्रेन के यहाँ रोक दे हम। अतनी ताकत आए गई है क्या? हाँ। कौन वाले आए इंजेक्शन? ताकत वाले। यार, हमरे पास पैसो नहीं है, हम कहाँ लगवाए? तुम पैसा के यार काहे टेंशन लेते हो? भैया के जान पहचान के हैं, पैसा बाद में दे देहो। तो यार, लगवा दो, चला गई हैं। चलो यार, इनके लगवा दिया जाए। आओ, चलो, आओ, चलो, हमरे साथ हम चलो, तुमका बहन सब इलाज करवा देते हैं। डॉक्टर साहब बहुत बढ़िया आदमी हैं। नहीं यार, रुक जा यार, पेशाब करिए हम। हैं? पेशाब करिए। ठीक, ठीक, तुम पेशाब कर लो इधर। पेशाब करिए आओ। ठीक है। और सुनो, हाँ। हम यो कहित रहे कि दुई आदमी और ढूंढ लिहा जाए अगर ई महीने में यहाँ। अरे तो काम हो जाए, हमरे तुमरे कत्ता करोड़पति कोई नहीं, पहले इनका तो मुर्गा बनाओ यार। अरे ई जानो आए गे टोकरी में यहाँ। ला यार, डॉक्टर साहब से ने तब तक बात कइ लो कि कत्ता पैसा दे हैं। डॉक्टर साहब, डॉक्टर झटका, अरे हम कह रहे हैं एक कस्टमर ले आए रहे तुमरा किडनी वाला, तो वो 50,000 रुपया में ना हमका चाहिए, हमका चाहिए कम से कम 1 लाख रुपया चाहिए। हाँ, 1 लाख रुपया तो देबे करो। और का? हाँ, सही बात है भैया, कम से कम 1 लाख रुपया तो मिलबे करे। अरे भैया, तो किडनी की बात नहीं चल रहा है, वो पिटनी की बात चल रही रहा है। हाँ। तमाकू हम तो कोई बात कह रहे हैं। तुम चलो, तुम डॉक्टर साहब वहाँ तुम्हारे ताकत के इंजेक्शन लगवा दिया। और का यार, तुमरे यह मारे तुम सब हमका फ्री में इलाज करवावे ले जा रहे रहा है। अबे फ्री में है? साला आदमी पुड़िया खवावन है फ्री में, तुम सबका इलाज हमरा करावे जा रहे। अरे, तुम टेंशन न लो, तुम चलो। चलो यार, इलाज करवा दे। किडनी हमरे पास, बहुत तुम अरे रुको भैया, तुमने ताकत वाला, अरे ताकत वाला इंजेक्शन लगवा। पिछली वीडियो पे यहाँ जितने लोग बढ़िया बढ़िया कमेंट करिन है, वो वीडियो के यहाँ शेयर करिन है। हाँ। ठीक है, उनके नाम पढ़े दे रहे हैं। ठीक, उनका कमेंट पढ़ दो। हाँ, सबसे पहले कमेंट आवा है, "भैया मैं लखनऊ से हूँ, मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, ऐसा ही हंसते रहो, सबको हंसाते रहो, लव you भाई, मैं आपसे मिलना चाहता हूँ, मेरा नाम आर्यमान है, लव you भाई।" अच्छा भैया, आ जाओ, मुलाकात हो जी। अगला कमेंट है, "अजीज भाई आपकी वीडियो बहुत अच्छी लगती हैं, हम लोगों को हंस हंस के पेट फूल जाता है, मैं रविंद्र बौद्ध नोएडा से देख रहा हूँ।" अच्छा भैया। एक और कमेंट आया है, लिखते हैं इरफान अहमद, जंगीरपुरी, दिल्ली से, "अजीज भाई, कंजूस और ठग वाली आपकी वीडियो बहुत अच्छी लगी।" और क्या है, लिखते हैं, "करते हैं एक्टिंग अच्छी करते हैं, ऐसी एक्टिंग करते हैं कि जैसे एकदम रियल है, जो आजकल हम लोगों की आम ज़िंदगी में हो रहा है, बिल्कुल वैसे आप लोग कॉमेडी बनाते हैं।" अच्छा, अच्छा भैया, बहुत बढ़िया कमेंट है यार। अगला कमेंट है सौरभ कुमार का, लिखते हैं, "भैया अजीज भाई बहुत बेहतरीन वीडियो बनाते हैं आप सभी, आप ऐसे वीडियो बनाते रहिए। मैं सौरभ द्विवेदी हरदोई से।" अच्छा भैया। है, इनका नाम है, "अजीज भाई मैं बहराइच से देख रहा हूँ, मैं आपकी वीडियो का फैन हूँ, मोहम्मद काशिफ अंसारी भाई।" अच्छा भैया, अरे। तो अत्ते लोग जो लोग वीडियो के यहाँ शेयर करिन, हाँ। लाइक करिन और जो है बढ़िया बढ़िया कमेंट करिन, उनका कमेंट पढ़ दिया गवा, आपो कमेंट पढ़ा जाए अगले वीडियो में। हाँ, तो ई वीडियो पे एक बढ़िया प्यारा सा कमेंट कर देउ और ई वीडियो के यहाँ लाइक करके अपने दोस्तन के साथ शेयर कर देउ। और का, कमेंट, शेयर, लाइक सब कर दिया करो, तुमरो कमेंट पढ़ा जाए, ठीक? और यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो यार हमार। ठीक है।